झलके, अरे बहिनी, बाल्टिया भर के लाउ तू पनिया, बर्तनवा मांज ली जल्दी से। मिलते छुट्टी धरा बा खाए खाए, जोट कइ के तरह ले। लावत है बड़की जिज्जी पनिया, रुकी रहा। का बताई भैया बहिनी, अरे आप सब देखते हो आज हम कितनी दुखी अही। अब एक दुखी के कारण का है कि देखे हो भैया बहिनी, अरे काल बूढ़ा हमके कैसे चोरी के इंजाम लगा दी रुपया के ताई। का बताई हम तुसे, हम रुपया ना चोराए ही, रुपया चोराए हमें दुख ना है ना, ये बात के दुख है कि रुपया वनके की चोरा लीस भगवान, जौन चोरिया हमका लगावती है बूढ़ा हमार। सबसे बड़ा दुख तो भैया बहिनी हरा में यह बा कि हमें चोरी लागती है रुपया के, वहाँ थोर मोर के ना, 20,000 के। भाई बहिनी, हम 20,000 रुपया चोरा ले यही बूढ़ा के, तब तुमका सब खराब देखाई थी हम। हम 20,000 रुपया चोरा लिए बूढ़ा के, ऐसे बूढ़ा बाटी, ऐसे उनके ना लाज शरम लाग, हमका चोरी लगा। जा बूढ़ा, जैसे करती है वैसे पउबू तू। घर में कहे के महतारी बिटिया अपने बाटी, तीसरवा और केहू ना है ना, वही धरती है, वही उठावती है। आज पंद्रहियन होइ गए, हम पेटी ताला ना छुए गए ना। हम इन सबका लेकिन सुगाती हैं, पतोहिया चोरा ले गई, पतोहिया चोरा ले गई। बताओ, हम इनके रुपया ना चोरा के लाए, लेकिन हमें सबका चोरी लागती है। एक बोरिया राई का में बेच डाल ले गए उठाए के, वही ताई हमका 20,000 रुपया के चोरी। अब राम जाने फूरे लगावती है बूढ़ा, कि झूठे लगावती है, कि हमका मरुआवे के ताई लगावती है, इनके बेटवा आवता है। अब काहे के ताई लगावती है, अब तो हमें कौनो पता नहीं ना भाई। आवे इनके बेटवा, तबे पता लागे काहे के ताई हमका चोरी के इंजाम लगावती है। है नहीं तो, अब तो देखा चाहिए बा। अब तो मूड़े विपतिया परी नहीं है, जैसे पार होए वैसे बहिनी पार करबे। अब तो चोरिया के इंजाम हमरे मूड़ा पर धरे बा, हमका लागे है फलानी रुपया चोरा ले है बड़की जिज्जी। अब तो देखो का हुआ था मेरे जियरा का। अब तो वही बताई है, तो जो उनके बूढ़ा के बेटवा है, उन्हें से पता लागे। वो तो भाई मारे वारे के हमका धमकी दे है, देखा का करत है आए पर। बहिनी बूढ़ा कबो हमर सबके ऊपर विश्वास ना की ही। साथे रहत रहन, का अब तो 10 दिन से अलग होइ गए ही। साथे रहत रहने, तो कबो बूढ़ा हमर सब ऊपर विश्वास ना करत रही कि ये सब जनी ना चोरइहे हमार। वही शंका गड़िए रहे उनकी, यस न हो तलवा खुला रहे, चोराइ लिए हमार कुछ लाग निकाल लिए, घर से चाबिया धरी रही है, वह गटाइन में चाबी पहिने रहती। खूंटी पे आलमारी पे तो कबो चाबी रखबे नाही भई गौखा पे। यस न हुए कौनो उठा के चाबिया लइ जाए, तलवा खोल के निकाल लिए हमार। हरदम वही गटाई में रे रहती। तब बूढ़ा कैसे उनके गटइया में रे रही, कैसे उनके चोरी होइ गए 20,000 के? हमें तो कुछ समझ में ना आवत है बहिनी, कैसे उनके चोरी होइ गए 20,000 के? के लइगा, कहाँ के चोरावा रे? ओका तो नहीं राम मालिक जाने, भगवान जाने, हम सबही तो जानित ना बहिनी। जौन बूढ़ा कह दिए तौने सही है। अब कहा बूढ़ा, कहा तोरे मोहे का जाया है बस। अब तुहिन जौन कह देबू तौने सही है बूढ़ा। अब तो तोहार बेटवा आ जाते है, देखा हमरे जियरा कवन गत करत है बूढ़ा। करा लिहू जौन तोहरे मन कहे, तो तोहार राज हइये बा बूढ़ा। हाँ, चार डंडा देवा देबू, तो तोहार छतिया जुड़ाई जाए। वही ता तू लागिया बूढ़ा, हम तो जनते नहीं तोहार सहुरवा सब, कि तू काहे ता लागिया। का जानी का करे लाग ललकी, तई देर होइ गए पानी मांगत है, लौटी बहिनी बर्तनवा खंगार लीत। ये का जानी कवनी धुरई में लागी है, देखाए ना पानी अबही तक का। ललकी, ओ ललकी, लौतू बहिनी पनिया एक बाल्टी। का जानी का करे लागू, कब मैं मंगाएन तब से तई देर होइ गए, सब बर्तन झुरान जाता है यही में। कहे लौतू खंगार ली, सुनती नहीं ना, गजब मेहरारू हतु तो हो। लाई तहा बड़की जिज्जी, तू तो मारू एक लागे गोहार लगा दिहू। लाई तहा रुका। लिया बड़की जिज्जी, ले आयन पनिया। धोवा बर्तनवा। धई दिया बहिनी, ले आई तो धई दिया। अच्छा, ये लाओ, धोआ ली जल्दी जल्दी, मिल जाए छुट्टी। ए बड़की जिज्जी, मंजा ली, जल्दी होइ जाए बर्तन, हाँ? नहीं अकेले तू मंजबू, कब तक मंजबू? मंजा ले तू बहिनी, जल्दी होइ जाए, छुट्टी पाइ जाए था बहू। चले तो करे दूसर कौनो टहल। लावा फिर मंजा ली बड़की जिज्जी, कहते नहीं, हे बड़की जिज्जी, काहे इतना तू दुखी लागती है हमें? का भा है आखिर तो मुँह हिलगा हिलगा लागत है कि कुछ पिरात रात बा बड़की जिज्जी आ तोहार? ना बोलत यहाँ, ना ज्यादा डोलत यहाँ, एकदम का जानी कैसे मारी मींजियस भय बाटी। अरे तो का करी बहिनी ललका, का करी आखिर तू ही बतावा, का करी? जेकरे ऊपर इतना बड़ा इंजाम लाग जे, उ दुखी रहे कि सुखी रहे, ओकरे खीस निकसे। बताओ, काल से हमका का बूढ़ा जौन बात हमका बोल दिही, काल से हमरे एक लोटा, एक गिलास पानी ना हजम भवा, एक गिलास पानी हजम भा हुए। जानी ललका, का कहीं देखी हूँ तोरे सामने में कहीं ही, हमार 20,000 रुपया तू ही तीन जनी चोरा के लाई है। बताओ, हम उनका 20,000 रुपया ना चोरा के लाइन, अब हम कैसे मान लिख हम उनका रुपया चोराए ही बहिनी? हमें बड़ी टेंशन होती है उनके रुपया का। अब आज उनका बेटा आई जे, आज तो देखा हमरे जियरा कौन गरहन लगवावत ही बूढ़ा। आज तो हमका मार के फेंकवाइन दई है अपने बेटवा से, वैसे उनका बेटा ना उ छिन्नी काटा कसाई नहीं है, मारे लागत है तो छोड़त ना बिना तूर तार डाए। बहिनी जवन जवन मार मारे बाटे हमका बनवरिया उ छिन्नी काटू, हमहीं जानी थी बूढ़ा के सिखाए में। अब वैसे मारत बहिनी वैसे मरिहैं, हमरे बड़ी डर लागत है। बूढ़ा यस हमका चोरी का इंजाम हमरे ऊपर लगाए दीही, काव करी काव न करी। का बताई बहिनी, आज तो हमार बड़की जिज्जी बहुत दुखी है। इनके दुख देख के हमसे सह ना जाता है। जस हमार बड़की जिज्जी दुखी है, बूढ़ा टूढ़ा जौन ये है, हमारी बड़की जिज्जी पे इतना बड़ा इंजाम जौन लगा दिही, उनके लगावत ना शर्म लाग, सोच समझ ना पाई कि की चोराइस की ना चोराइस, हमारी बड़की जिज्जी के बूढ़ा टूढ़ा लगा दिही। तुही चोराए बाटू 20,000 रुपया। आवत है बड़े जने, देखा आज का करत है बड़की जिज्जी का। हमका सबका तो माना कुछ न बोलिहैं, बोलिन बड़बड़ा देइहैं, बहुत करिहैं, लेकिन हमारी बड़की जिज्जी तो आज हमें लागत है मार खाई जइहैं हमार बड़की जिज्जी। अब बूढ़ा के जाति नहीं मार खइहैं, नहीं बूढ़ा जौन है, ये नहीं डाइन है, नहीं कुकुर है, नहीं हमरे बूढ़ा मरवइहैं बड़की जिज्जी के हमरे, और केहू न मरवाए। ये बहुत डाइन है हमार बूढ़ा, कम ना मुर्दा ही कुल्हैस काटे वाली है। यस कुकुर बुढ़िया हम कहूँ देखे ना रहेन, जस बुढ़िया हमारी है। ये बड़की जिज्जी, जाने तो चिंता न कर बड़की जिज्जी बहिने से। आवे दिया बड़े जने, देखित कैसे मारत है। मरिहैं तो उनके बताउब, घबरान काहे बाटी बूढ़ा। बहुत जौन मरुआवे के दांत धरे बाटी तू का, आवे दिया बड़े जने का। आवे दिया, आवे दिया उनका बताउब हम। बहुत जौन उनका हाथ बढ़ गया मारे के तू का। हमरे मारा, हमरे रहते हुए मार नहीं सकते, हाथ नहीं लगा सकते तोरे। हम ना रहे तो चाहे जौन करे, लेकिन हमरे रहते हुए हाथ नहीं लगा सकते बड़की जिज्जी तोरे। एका जान लेहे, हमें तो छुइहैं वैसे ना, तू हमरे लगे रहो जहाँ रहो बड़की जिज्जी बस, और हम कुछ जानता है, जहाँ रहबे वहीं रहो, हमरे साथे रहो बस तू। देखे तो कैसे हाथ लगावत है, आवे दिया। बहुत बूढ़ा जौन करी है हमार बेटवा, तो कहे करवा दिया, वही करवा दिया। देखी का पहले करा लिया अपने बेटवा से, बूढ़ा टूढ़ा नहीं के। अरे या बहिनी ललका, एका ना कहो कि हम बचाए लेबे। बूढ़ा जवन ये है ना, वो बहुत उनका कहा मानत है। बूढ़ा जवन फुसुक देइहैं काने में, उतना वह मान लेइहैं, वह जवन मनई है बहिनी। बनवरिया उ छिन्नी काटू है, वह बूढ़ा कहा सारी जिंदगी किहिनी, ओकरा चलावत है वह। मेहरारू कहा कबो नहीं किहिन। जानी बहिनी, तो ऐसे चाहे तू, हम तोरे लगे लगा रहब, लेकिन वे हमका मार देइहैं। उनका जो मारे के होए तो न मारे के होए तो न मरिहैं, नहीं तो वे हमका मार देइहैं, बिना मारे छोड़िहैं बहिनी। हमरे तो बड़ी डर लागत है बहिने से, जौन उ छिन्नी काटा आवत है उ परदेसवा से, ना आवत हमें कौनो टेंशन ना रही। लेकिन बुढ़ियावा जौन है, बुढ़ियावा टुढ़ियावा, कल वही, ई अपने बेटवन के बलाए लेहे बा। चलाओ बेटवा, चलाओ, हम तो इनके गटइया छुरी धरत ही। तो का जानी बरी है, बरी रहा बूढ़ा, देखित कई दिन बरी रहा तू। जौने दिन खटिया पहुँचबू, वही दिन तुमसे बतलाब। काहे चिंता कहे बाटू बूढ़ा तू? अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हिया आवा तो, बहुत जरूरी काम बाय, जल्दी आवा बड़की जिज्जी। बहिनी का जानी फुरा आई गई ललका का, बूढ़ा के बेटवा, हमरे तो सुनते बहिनी पसीना छूटे लाग। अगर सामने आई जइहैं तो लागत है हमरे हार्ट अटैक पकड़ ले। जानी ललका, अरे राम, अब का करी? अब तो ई बुढ़िया आज हमका मरुआ डारे, बिना मरुआ डारे ना छोड़े बुढ़िया टुढ़िया। बहुत डाइन बुढ़िया बाय बहिनी। अब का जानी बड़की जिज्जी काहे का दखिनही बलाइसी। चला देखा जा तो पता लागे काहे का बलाइसी। चूल्हा सहित रही दखिनही। अब पता नहीं का करे के बलाइस ई। चल बहिनी, चल देखा जाए। कहीं बनवरिया उ छिन्नी काटा फुरा आए गए, झूठ है। हम सपन तो ना देखत ही। ई आई गवा सपने में। चला देखी, ऐसा हो सपना सच हो जाए। आज पहुँच गा हुए बुढ़िया का दमा दवा। मैं तो बड़ी डर लागत है, अरे सुनाऊ नहीं सुन के। चलो बड़की जिज्जी, फिर जल्दी चली देखी तो का आवाज, कवन आफत फाट पड़ी। दखिनही इतने जोर जोर गोहरावत रही। हाँ चल बहिनी ललकी, चल देखी तो का आवाज, का है गोहरावत रही आखिर दखिनही इतने तेज तेज। अम्मा भले रही हो, ठीक ठाक रहू, हाल चाल सब भले है? अरे बेटवा, सब भले न है, का हुआ, का बिगड़ा बा है? सब भले न है, हाल चाल सब भले है। पनिया पिया भैया पहिले, तो वही लागे हाल चाल बाद में पूछा। पानी ना पिया भैया तू औते में, पहिले हाल चाल पूछे लाग्या। हाँ भैया बैठा, पहिले पनिया पिया। अरे यार रूपा बहिनी, तू ठीक रही हो? कहाँ गए हमरे दुइनो भाई नवाए? नाहीं देखात हैं, कहाँ घूमत हैं। कहाँ पठाए रहत हू हरदम बहिनी उनका दोनों गेदहरवन का? घरे बलाए रहा करो, कहूँ जाए न दिया करो गाँव देश में खेले वाले लड़कन का, जानियो। अरे भैया, अरे भाई, लड़का है ना मनते तो का करी, चला जात है खेले। अब आज वहीं तक का रहे, सुने हमार मामा आवत है, सब दू जने बहुत खुशी भरे कि हमार मामा आवत है, हमार मामा आवत है, चिज्जी उज्जी लेके आवा होइहैं। अब वहीं के आशा लखत लखत कहिन चलो चली खेल आ जाओ, तब तक मामा वहीं आवा नाहीं ना। अब मम्मी हो मामा यहाँ तो चिज्जी में धरे रहो, यस यस सब गेदहरा हैं भैया, यस मामा का चीन्हत है, मामा का ताईं यस मारा टूट परत है, मामा यस का जानी कौन अमृत लेके आवत है मामा उनकी ताईं, बेचारन का मामा का यस मोहात है तोहार भइनी भइना दो जनी। अरे तो बहिनी भइने क्या कहे है, हमार भइने है, मोहइहैं न तो का, कैसे ना मोहइहैं, मोहइहैं न तो का करिहैं, हम उनका मोहाई थी तो ऐसे हमका ना मोहइहैं। जान ली हमार मामा आवत है तो बताओ कैसे घर छोड़ के चला जाए, हमार भइने भइनी दुइनो हमें बहुत मोहात है, वैसे हमहू उनका दुइनो बहुत मोहाई थी। अब बहुत सामान लावा अपने दुइनो भइनन की ताईं, टाफी, बिस्कुट, नमकीन, कपड़ा लत्ता, सब चीज लावा ही। अहे रूपा बहिनी, तोहरी ताईं 10,000 के साड़ी लावा ही, बड़ी सुंदर साड़ी लावा ही तोहरी ताईं, जानियो। हम कहेन अपनी बहिनी के ताईं कहे रहन, लाओ सड़िया ले चली, अब मोबाइलवा तोहरी ताईं हियाँ खरीद दिए बे भाई, मोबाइलवा जल्दी जल्दी हल्दी बेल में लाई ना पाएन हुआँ, चला आएन, हम कहेन चलो पैसा थइये बा, मोबाइलवा घरा खरीद दिए भाई। अरे वाह, हमार भैया तो इतना ढेर सामान लावा है, हम तो जानते ना कुछ लउबे न करिए। वाह, हम तो जाने कुछ न लइहे, मोला मैं तो 10,000 के साड़ियो लावा है। चला, 10,000 के साड़ी पहन ले, हमार जिंदगी सुधर जी। कबो 10,000 के साड़ी ना देखे रहने, भैया के राज में पहला पहन ली 10,000 के साड़ी, है नहीं तो। अरे रूपा बहिनी, का सोचती हो? अरे तोहरी ताईं लावा ही सब कुछ, एकरी ताईं ना हिला सकना हिलावा ही। ओए मोबाइलवा ना लावा ही, ओका हियाँ खरीद देबे। हाँ। अरे भैया, तू का फालतू रुपया बर्बाद करे लागे इतना इतना सामान, कपड़ा लत्ता, कपड़ा लत्ता तो बहुत है, का तू लावे लागे फालतू में? चला आवा होते अकेले, का कपड़ा उपड़ा लेके आए हो? अब मोबाइल वोबाइल रहा दिया, खरीदे पैसा खर्चा करबो रहा दिया, जौन बाई से काम चलाओ नहीं मारे पतरी, ओए रुपया खर्चा करबो दुनिया में। अरे रूपा बिटिया, का नाही नाही करत हो? जवन तहार भैया दिया ओका लइ लिया खुशी मन से, नहीं त ना पउबू, जानियो। भौजाइन के राज में इतना ना दइहें तहार भैया, उनके हाथे मूठी होइ जइहें तो। अब वही अपने मन का हैं, वही हमरे हाथे मूठी हैं। जवन दिए तहार भैया तवन लइ लिया, जानियो। नहीं तवन के तैसे छतिया दरक जे, देख लेइहें तीन का तीन जनी अक्के खानी है बहिनी। ओ बच्ची, जानियो। ऐसे उनके राज में ना पउबू, वही जौन पाओ उतना लइ लिया करा, नाही ना करा करा कि ना लियाबे। तो सोचबे करत हू हमरे भैया के ना खर्चा हुए, लेकिन वह तीनों सोचत एकदम ना खर्चा हुए, बहिन बिटिया के एकदम कुछ दियबे लियब ना करी। वही हमक मेहरारू वही बच्ची हो, ऐसे जौन दिए तोहार भैया लेहे रहा करा, बटुअर लिया करा, ओकर नाही ना करा करा, हम ना लेबे। हाँ, देखती हो अम्मा, वह तनका समझाई थी, भौजाइन के राज में ना पउबू, मोटकी हरे बड़ी परसन तपही हैं। वही सब, उनके सबके मारा मजाल नहीं ना कि एक ठी उ भी तुर होई जाए लड़कन की ताई, किस तोहरे ताई, केहू दिए ना देती हैं। मुला ये बात ना समझती बहिनी हमार, बहिनी हमार तो ये सोचती, हमारे भैया खर्चा ना होए मेरे पीछे ज्यादा, नहीं ज्यादा खर्चा होई जाए। हम बताओ ले, बहिनी के ताई 10,000 के साड़ी लावा हो छिन्नी कटउए, बहिनी के ताई 10,000 के साड़ी लावा बाटे, एह मनई कबो 10 रुपया के साड़ी ना लाग पहिनाए हैं, 10 रुपया के बिंदी खरीद के दे हुए आपका। ऐसे ऐसन तब आए, हम ही बोली तो खराब ही है। बहिनी के ताई 10,000 के साड़ी लावा, हमरे सबके लड़कन की ताई अच्छी लगी है, क्यों ना लेके आए कि लाओ ले चली, हमरे गेर गदा है बाटे कि नहीं, का जानी उनका अपने तो ना पैदा के बाटे बहिनी के लड़के बड़का, इतना महात है। अरे बड़की जिज्जी, देखत यह बड़े जने का कहत हैं, देखत यह का का लावा तनी बहिनी के ताई, तोहार कबो ना आवे जिगर ना चला एक ना जब से बैठा, वो सब कहूँ बाटी कि नाही ना। गजब हैं बड़े जने, देखत ह तीनों जने कैसे बैठ के बतलात हैं बड़की जिज्जी। हे बड़की जिज्जी, वो जौन घर लूटना बा बाटी खड़ी हैं। अरे बहिनी, तो घर लूटनी, बड़ी घर लूटनी है। देखत ह कैसे मुस्किया मुस्किया मांगती है भैया से। पावे तो का करना है, घर उठवाए ले जाए। ये घर लूटना, ये घर लूट के चली जाई है लेके। अब ये जै दिन रहिए, तै दिन है बटोराइन पे रहिए। माई पूत बटु बहावे पे रहिए, बटोर बटोर धरे पे रहिए बेगी में। लई जाए हुआँ, नहीं तो कम पर जाए कुछ खाए के ना पावे। ए ललकी दखिनही, एक बात यह है भाई, बुढ़ीवा बताई थे ना रुपया का बनवारी से, नहीं तो ऐसा ना हुए बताई दियो करे मुँह से निकल जाए, तीनों जनी हमारे रुपया चुरा ली 20,000। और जौन है भैया कबूलत ना है ना, तो बनवरिया उछिन्नी काटा हमरे ऊपर खौरिया आ जाए और भर जी। हाँ बहिनी, आज हमका तो लागत है, हमार तो बहुत ज्यादा डरात है, ललकी दखिनहिया से ना मारे लागे आ जाओ बाटे।